बड़की अम्मा, अपने पतोहन खाती छठ मैया के दौरी वौरी सजवाए के तैयार कइ दिहू, हाँ? हाँ बहिनी, जब हमें करही के रहा तो आपन गैन लई आन जौन आटा जूरा, हाँ, छठ मैया खाती। ओकरे बाद ई रही साड़ी वाड़ी के बात, तो बदई दे पतोहन के पैसा, हाँ, आपन जइहे साड़ी अपने मन के लइहे बहिनी। जानबे करतू आजकल के मेहरारून के रिकिम रिकिम के नया नया फैशन चला बा। अब अपने पसंद के लई आई तो पसंद ना रही बहिनी, ओही के नाते पूजा वाला समनवा हम लई आए। और सड़िया अड़िया रही बात तो उनके लोग जाए के खुद लई लिहे कि नाही, नहीं तो वो कहिए बुढ़िया हमरे पसंद के सड़िया नहीं पहने दे बहिनी। हाँ बड़की अम्मा, ई तो सहिए कहत हऊ। हे पतोहिए, पतोहिए, अरे काम बार छोड़ के तनी हरियर आई जा, आई जा फिर जा। आई गएन अम्मा, बस रुको आवत है। यह साइत बड़ा पैसा के खर्चा बनई चटकीला बहिनी। देखो यहाँ नवरातन निपका, यहाँ चारे दिन बाद दिवाली, फिर छठ पूजा देखो, और तो और तिहारवे तिहार बा यहाँ नहीं, दुइये तीन तिहार बा बहिनी, लेकिन इतना पूरा पैसा झोर उठा था नहीं। हाँ, दिवलिया तो बहिनी हमें नाई कौन तैयारी करे के रहत है, हमें खाए बनाए के रहत है, पतोह आपन घर दुआर झारे सफावे बनावे बहिनी, भले छठ पूजवा बादी के हुए, लेकिन तो तैयारिया कइ दिहे है। ठीक करू बड़की अम्मा, ठीक करू। यही इतना में बहिनी बड़ा खर्चा लग गए, बड़ा पैसा लग गए। अब सोचत ही बहिनी 2-4 हजार रुपया रखे है, अब दिवाली तिहार उहार आवत बा तो घरो दुआर साफ रहब अच्छा रहत है, जरूरी रहत है, लक्ष्मी जी के वास रहत है घर में। तो सोचत है लाओ ऊपर से जब झरा बराई के पेंट वेंट मराई दी, थोड़ी देखे में साफ चिक्कन लागे बहिनी। बहुत दिन होइ गवा झराए रंगवाए नाई है ना, तो अजीब लागत है घरा वरा। हाँ बड़की अम्मा, अब की हमहू सोचत हई आपन घरा रंगवाई दी। अब चारे पाँच दिन बचा बा, अतना में काव करी काव ना करी, कपारे पे 10 काम, करी तो करी का। यहाँ खटिया चालू होई गवा धान के, करी तो करी का, ये नहीं समझ आवत। बहिनी एक काम खतम नाई होत, एक काम आई जात है, करे तो करे का नहीं। एक काम से फुर्सत मिलत है तो नया काम तैयार होई रहत है। बहिनी गोहूँ ओरान बा, गोहूँ धोई है, बिनवका ओसाए के बाटे, ओकरे बाद पिसाए के है, चौरो ओराई गए है, उहो ओसाए के है। उहे तो कहत है, एक काम ओरात ना, एक काम होई जात है। हाँ अम्मा, का बुलावत रही हो? ले, पकड़ो अपने छठ पूजा के सूपे में तोहरे जौन सामान रहत है, कुल सामान सजाई के दिए है, ले ले जाए का जा संभाल के रख दियो, ठीक बा? अबहिने से का जरूरत रहा अम्मा, अबहिन तो बहुत लंबा है छठ पूजा। अरे तो का है लंबा है, गए रहन बाजारे, सूप सजा रहा, मिला रहा, बहुत सब लियत रहा, तो हम कहन ई रास्ता आए जाए खा जबे, तो मिलत बा तो लई ली, का ई रास्ता फिर आवे जाए जबे, हाँ? लइके जाए के रख दिया। 4 दिन पहिले वे कैसे रख लियो अम्मा? अरे जब तहार बूढ़ा इतना प्यार से लई आही बहिनी, तो चुपाई मारे ले ना, ये तो सत्तर मेर के नखरा निकारत हियो। हमार बुढ़िया तो देबो नहीं का जिंदगी में कुछ। जाओ हरिया के सामान के व्यवस्था जुगाड़ अपने करो। जिंदगी में नाई 100 रुपया ली हाथे पे रखी। बुढ़िया दिया तू बतो नौटंकी आवत बा, हाँ। लावा अम्मा लावा। आ बहिनी, तू आवा। आई ने मटको, तू कहाँ से आई गो हाथ पसारे, हैं? तू कहाँ से हाथ पसारे आई गो? बा तोहरे गोदी में एक्को बेटवा लड़का है, जौन हाथ पसारे आई गो छठ पूजा के थामे, हैं? अशुभ करबे हो कुल कमवा का हमरे दोनों पतोहियन के? हट जाओ, यत्थु कुल का तहार नसीब नाई है। हाँ, सूना गोद भरबे नाई किया, हाथ पसार दी आगे, देखी नाही। अरे, तो का बुलावत रहन, चली आई। अब हटबू अगवा से? अगर अम्मा हमरे खातिर नाई ला रहू, तो तीन सूप काहे सजाए के मंगाए हो? एक ठऊ अपने बिटिया खातिर मंगाए है और दू ठऊ अपने मझिलकी और छोटकी पतोहिया खातिर मंगवाए है। तूहे खातिर नाई, समझ में आ? पहिले भगवान से कहा, दे अक्को लड़िका, बेटवा दे अक्को, तब जाई के रहू छठ पूजा। तिउहरवे ना रखा, तो सुपवा लेके का करबू? हाँ बहिनी, हर शुभ काम में बाझिन हऊ, अकाड़ा डाल देत हऊ आई के, काम होत नाई, हट जाओ आगे से। तहार साया ना पड़ा दूनो पतोहन पे, हाँ। सवेरे सवेरे मुँह देख ले, पूरा दिन खराब जात है। आओ छोटकी पतोह, आओ, पकड़ो तू आपन सूप। लाओ सासू माँ, लाओ। ई लियो, पकड़ो। जा, जा, बढ़िया से एका जगह संभाल के रख दिया जा, ठीक बा? और हाँ, घर दुआर बढ़िया से झाड़ लिया जा, बहार लिया जा, लीप लिया जा, नहीं तो यहाँ धनो कटिया चालू हो जाई, हिम तिउहरो है, तो बड़ी भिरही है बहिनी। काम निपटाई लिया जा, सोवा ना दे जा दिन दुपहरिया में, काहे कि तोहरे पतन के बहुत सवाई चलत है। एक काम करत जा, तोहरे दोनों जनी के तिउहार रहे है, बड़को को थोड़ो ना कुछ रहे है, ओन्ने कहि दो घर दुआर अपन झाड़ सफाई ले, पूजा पाठ के काम तोहरे पचन निपटाई लियो। अरे अम्मा, तहार कहबो तो ठीक बा, बड़की जीजी घुसकी है, अक्को तीन दिन फादिल ना घुसकी है, और हम अपन काम अपने कैले मंजूर, मन से ना कराइब। हाँ, सबेरे सबेरे मुँह देख लो, पूरा दिन खराब जात है। अच्छा ठीक बा, लइके जा, रख दिया जा, और आपन आपन काम कर लिया जा। 2-4 दिन के बाद कटिया चालू हो जाई, सोचत है जाई एक दिन सड़की पर से हंसिया ले आई, हंसिया पुरनका खराब हो गया, काटे लायक नहीं बा। अब की सोचत है ना कि मजूर उजूर नहीं लगाई बहिनी, मजूर के बड़ा भिरही बाटे, तोरही तीनों जनी अब की चलू ना, कटाई दिहु गोहूँ। ठीक बा, तीन पतोह हमरे खुद है तो मजूरे कोने काम बा। संझा सबेरे चलो 1 घंटा काट दो, गिर जाई। केतना गोहूँ बा, बहुत बा, 20 बीघा बा, केतना बा? केतना बीघा कही हो अम्मा? अरे ज्यादा ना काटी नाई दी बहिनी, 15-20 बीघा केतना हुआ नहीं, चल के एक घंटा सबेरे सबेरे संझा संझा काट लेवे के होई। सुना है बूढ़ा, अब समझन तहारी दौरी सजा सजा काहे लाई के दियत हऊ, हाँ? का चाहत हऊ? ई कुल ला ला दे देबू तो हम चलब धनवा कटाई देब तनी भर हमसे लाई के दुइ चार सूप में भर देबू फल फूल, ना? कब्बो नाही, अपने नइहरवन हंसिया ना छुअन, कब्बो एक ठी पानी के गिलासी ना छुअन। हाँ, माई दादा हमार एतना नाजुक से पाले हैं। अरे बुढ़ंचा हमें लाई के यहाँ धान कटइहैं धान, मोरी मैया, घामे घामे हम मुरझुलाए जाब, करिया होइ जाब, एक तो एतनी सुंदर हम, हाँ। माई नहीं के, चाहे वह गुलाब यस पाली हो, चाहे जथी यस पाली हो, सबके माई दादा बहुत नाज से पालत ही। तोरी माई दादा नहीं, अपने हिसाब से ज्यादा सबके माई दादा पालत ही, समझू? यहाँ का हमरे रिवाज है, एक दुई साल पतोह अंदर रहत ही, ओकरे बाद खेते से लइके अंदर तक के पूरा काम उन्हें संभारे के रहत है। अगर खाबू तो करबू रही, आ? माई नहीं के काटल धनवा नाई जाबू, तो चौरा भातवा कैसे खाबू जब एक थरिया लइके ठूसत हियो? काहे बुढ़ंचा, तोहरे तो भी ने दू दू तीन तीन डेहरी भरा बा, मन आग लग गबा का? आ? खाए के बा नहीं, हम उहे खाई लेब, लेकिन गेहूं धान काटे कब्बो ना जाए हम्मे कहू, जान लिहू, हाँ। हम नहीं जाए है काटे वाटे। ओए रे मोरी मैया, एतना मेहनत से हम अपन स्किन एतना सुंदर बनाए, एतना मेकअप करे, एतना क्रीम पाउडर लगाए, केतना अच्छा शरीर जाग बनाए, घामे घामे जाई के अपन देह सुखवाए का हमें? नाही, नाही, तू जा, अपने पतोहन के लियाई जा, अपने बिटियन के लियाई जा, बने स्कूल हई, घामे दू चार दिन काट दिहैं, हम हीरोइन यस हई, हम नहीं जाब धान काटे। अरे नाही, का झार है छोटकी पतोहिया के इनके। आज देखेन, जिंदगी में एतना सास पतोह का आंकड़ा नहीं देखे रहन। केतना तगड़ बे, एतना तगड़ जवाब दिहिस, काटे नहीं दी मोरी मैया हीरोइन हुए। आप साफ सुन ले हे बूढ़ा, मुँह बावे काम नहीं चली। हे बूढ़ा, एतना तेजी से धूप होते ना हम बाहर नहीं जाब, समझू? हमें धूप से बहुत तेजी से एलर्जी है। हाँ, हमार स्किन काला होइ जात, एतना उज्जर स्किन, और तू तो हइये हो करिया बनेरी में से, जातू नहीं करतू दिन रात। मने हाँ, एक तो दीपावली का सफाई, एक तो मूड़े पे एतना त्योहार, और बुढ़ंचो बीच में लइया ई धान का कटिया है, आग लागे धनवा में, तबो ना जाब हम पानी डाले, तू काटे का बात करत हऊ। हाँ, आग लग जाए, सुलुग जाए, कुल बरि जाए, कुल कौनो फर्क नहीं पड़त, लेकिन हम करिया होए खातिर नाई जाब तो नाई जाब। हाँ। गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसिया, गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसिया। माई, गेहूं नाई काटबू तो खाबू का, हैं? राशन लेके आइब कार्ड बनवले बीपीएल, राशन लेके आइब कार्ड बनवले बीपीएल, गेहूं काटब ना, गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसियल, गेहूं काटब ना करौले बानी बूढ़ा फेसियल। रह तू गोरे अच्छा छुनहर तो काव करे तू, रह तू गोरे अच्छा छुनहर तो काव करे तू। पोती पावडर जब नखरा हजार करे तू, पोती पावडर जब नखरा हजार करे तू। रह तू गोरे अच्छा छुनहर तो काव करे तू, रह तू गोरे अच्छा छुनहर तो काव करे तू। चुपाई मारे बात हमार सुन ले बुढ़िया, नाई जाब धान गेहूं काटे तो नाई जाब तो नाई जाब बस। नहीं यार, एतना अच्छा अच्छा दिवाली त्योहार आवत बा। हाँ, हम ओकरे बाद वीडियो बना के स्टेटस लगाइब, तो जे हमें देखी कही होल लियो, कतनी सुंदर करही धान काटत काटत मारे के करिया बनरिन होई गई। आई नहीं के धान काटे ना आई जइहें, करिया होई जइहें। 75 मेर के दवलिया से ज्यादा जन मुँहा में पुट्टिया पोतत हूँ ना, पोतनू त, पोतू ना तो और 75 मेर के बुरुज चली हुआ, जौने से कपड़ा पहिले धोए जात रहा, अब वही से देखत है, दिन भर वही शीशा के आगे बैठ जइहें 75 मेर के। एक दाई यहाँ गाँव के, एक दाई यहाँ गाँव के, उहे बुरुज मारिया, उहे पाउडर पोतिहैं, पुट्टी पोतिहैं। माई लोगन, तनी गोरहर होतू ना, तो और बदरा में लुक्की लगाउतू तोहरे पछन। हाँ, सोचे नाई रहन कि तीज त्योहार में हाथ उठाए के पड़े, लेकिन माई तोह लोग का ढंग हाथ उठवावत है, ढंग। घूंघटहरी माई, बताओ तुहू के नाई जाए के बा, फेशियल करवाए हो? आ? तो बताओ, मेकअप कई दे बतन थोबड़वा के हम। आई सासू अम्मा, हम कब कहेन हम नाई जाबे? जैसे तू चलबो तोहरे संगरिये चलब काटे। काटब अम्मा धनवा हम, हम तो कुछ कहबे नाई किहन है, और ना हम मने करतन, खाली हम खड़ी रहन। हाँ, आई नहीं के, हम जाब जैसे तब जइहैं। देखा तो बहिनी चटकीला, देख लिया हमरे पतोह के, सास तो पटदारी करती, सास खेत में जाई तब जइहैं। तोहरे पतन 3 बजे से उठ के बिहान से नाई, परसों नाई, आज सजवे से जाए के काटू, और हम उठब नहा धो के पूजा पाठ कई के, दाना नाश्ता कई के, तब तोहरे लोग के नाश्ता वैसे लेके आई माई लोग, ठीक बाटे? माई हमार पटदारी करिहैं, अब हट जा हमरे नजरिया से। हाँ, हाँ, अम्मा हटत हई। माता रानी, तोहरे चौखट पे आही, अब तू ही हमार सुनत हू, तू ही हमार सोना गोद भरबू माता रानी, तू ही दुनिया के झमेला से हमें बचैबू माता रानी। केहू हमार देखे चाहत माता रानी, तू ही हमार सुनी गोद भरो हे माता रानी। दुनिया के महतारी, या महतारी के पुकार सुनो हे माता। तू माता नाई सुनबू तो और के सुनी? जे दुनिया के महतारी है, तही एक महतारी के दर्द समझ सकत है माता। हे माता, हमार विनती सुनो माता, हमार विनती सुनो माता, हमार विनती पूरा करो ताकि हमहू तोहार त्योहार रह सकी, हमहू रह सकी। छठ पूजा मैया, हमार सुनी गोद भरो मैया। ओ, ई केकर मुँह सबेरे सबेरे देख लिहन, आज पूरा दिन हमार खराब जाई। एक बाझिन के मुँह सबेरे सबेरे देख लिहन। का बड़की अम्मा, तनी लेट के ना आ सकती हो? या फिर उठ के आ जाओ करो 4 बजे। अपने तो खराबे हो जिंदगी तहार, और दूसरा के जिंदगी में आग घोले कोशिश करत हुआ। जब जानत हो तहार चेहरा केहू देखत वगर पूरा दिन खराब हो जाते, तो का अपन मनहूस चेहरा लेके घूमत रहत हू मंदिर मंदिर में कहूँ आई हरदम, हैं? जा यहाँ से, पूरा दिन खराब हो गया, पूरा पूजा पाठ चौपट हो जाए आज हमार। हे गुठला बहिनी, एमा हमार का दोष है? हम्मा थोड़ो ना पता रहे कि तू आवत हो। अगर पहिले पता होत तो ना अउतेन हम, तोरे जाए के बदिये अउतेन। अरे तुहे कुल पता रहत है, जानबूझ के कुल करत है, जानबूझ के। सोचत हू ना कि तहरे भगवान गोदी में तो दिही ना लड़के पड़ के, ओकरे बादी जेकरे हई तेहू ना सलामत से जिए। हाँ, जारे दूसरे के सुख देख के तुहे ना खुशी नाई मिलत, खुशी। इही के नाते भगवान तोहार सूना गोदिये रखी, तुहू को बाझिन बनाई। हाँ, जिंदगी में जो तोहरे गोदी में आई जा, तोहार सूना गोद भर दे भगवान ना, तो हमरे गदौरी में बार जाम जाई वह दिन बार। हाँ। का बे गुठला बहिनी, मंदिरो में तोहरे पतन बाजत हऊ? का करी ललका चाची, इह जौन हई तहार जेठानी। समझ गन, समझ गनी हमार जेठान, ई हमार जेठान से हमार नरक होई गवा, ना जाने कब छुटकारा मिली। कहूँ भी जाब ना त इन्हीं को रहन मिली। हे बहिनी, आज सबेरे सबेरे जात हन हम, कहूँ रिश्तेदारी में, कहूँ नात बात में, तोहरे जेठानी के मुँह देख लिहन सबेरे सबेरे, पूरा दिन खराब गए। इहे बात के वरहान दूसरिया तीसरिया केहू ना केहू हमें जरूर आए के दिया था। बहिनी, हमार जीव जरी जात बा, जीव जरी जात बा। ना जाने कब ई बाझिन जेठान से छुट्टी मिली, छुटकारा मिली। हाँ, ना जाने कब मिली। बहिनी, गुठला बहिनी, अबलिक ना तो छुटकारा मिली गवा था। हमरे पचन कल बूढ़ा का चला हुआ था, हाँ। लेकिन हमरे बड़के भैया जौन है बनवारी, हाँ, वनियो छिनकाटू नाई समझत है। हाँ, भगवान के भरोसे हैं, भगवान के भरोसे। जा तोरी के, हमहू ई पूजवे करे आ रहन। दिने इनका चेहरा देख के खराब होई के तो का पूजा पाठ करी? अब जाई के फिर से नहाए के परी हमें। हाँ, जा गुठला बहिनी, चला लौट चले खोई, बिहान फिर आवे खोई। आ सुन ला जेठानी जी, बिहान हमरे पचन के पूजा करे आवे खोई यहाँ मंदिर में। देखा ना परू यहाँ, हम पहिले बताई दिए है। हाँ। हाँ, ठीक बा, आई जाओ दुनो जनी, नाई आइब हम बिहान। लो आपन तमन्ना मन्नत पूरा। हाँ, जन मन्नत पूरा नाई होए के बा, कम से कम मन का संतुष्टि वैसे कइ लियो। करो आपन जू फरहारे। चलो बड़की जिज्जी, मतलब ललका। कान कहिया छुटकारा मिली, कान कहिया ऐसन जेठान से छुटकारा मिली। ए माता रानी, हमें कौनो शिकायत नाई है तोसे माता रानी। हमें पता है माता रानी, तू तो दुनिया के माता, हमार खुद एक माता हो तू। हाँ, जब ले तू हमरे ऊपर तहार हाथ है, तब ले हमें दुख कौनो नाई हो सकत माता रानी। आपन पूरा जिंदगी के सुख दुख तोहरे हवाले करे है। या झोली में तू जोन डाल देबू है, खुशी खुशी मंजूर करे, बस तोहरे दुआरी पे ही इतना कह सकी थे। और माता रानी, हमरे साथे का होत बा, का नाई, ई कुल तू तो देखते हो। और तू हमार महतारी हो माता रानी, और एक महतारी अपने बिटिया के कष्ट में देख के नाई सहन करी है। हमें पता है माता रानी, जरूर तू हमरे भले के लिए कुछ सोचे होबू। अम्मा, ऐसे बैठी रहबू कि बतिया करू बड़के भैया से कुछ? बतिया करा बड़के भैया के, समझाई देवन ने, हाँ, कि अब कई ना दूसर बियाह। मोटारो ढेर हमें ना अकिल दियो, समझ में आए? दखिनाही कौन दशा करे रहन देखे उसे बरवा ना, बहुत अकिल देवे आ रही। मने हमार बेटवा खा तो खनवा खाई लेवे देबू कि खनवा खात में ओका ना खाई दी? अरे जौन मन तोन करा, अबे रोज खानी खाई के फिर उठी जइहे, फिर मौका नाई पइबू। हाँ, ऐसे ऐसे ना रह जइहे बड़की जीजी ही। का भय अम्मा, कुछु कहे क है का? का भय? देखत है दुनो जनी न जाने का धीरे धीरे बतियात हो, का है, कोनो दिक्कत है? हाँ भैया, बात तो सेठी जरूरी करे के है, लेकिन तू खनवा खाई लियो, खनवा खाई लियो तब कहा थे अस्ते ले, खात में का नरक करी तहार, खाई लियो खनवा। अरे का अम्मा, कहा तू नाई मुँहा से खाती, कनवा से नाई, कहा का कहे के है? कहा थे बनवारी, एक ठो रिश्ता देखे, तहार मौसी बताई है, उन्हीं के कहूँ गौवा में कहूँ, बहुत अच्छी लड़की बाटे। हाँ, व्यवहार, बात, काम काज देखो में नीक, लंबी चौड़ी पातर, फोटो वोटो देखाए है, कहा तो फोटोवा देखाई दी और चल के देख लेवे के होई। उ कुल तो ठीक हवा अम्मा, लेकिन तो हमरे भावन का शादी हो चुका है, फिर लड़की के का खातिर देखे जाए के है? नहीं पता है हमें, मौसी के लड़का का है का? नहीं बड़के भैया, मौसी के लड़का वड़का खातिर नहीं, अम्मा तोहरे रिश्ते के बात करत हई। हाँ, बड़की जिज्जी के अब छोड़ो, अब तो कई लो अपन तोहरे बचन का दिमाग तो ठीक बा, आ खराब तो रहि गो दिमाग। ई का अनर्गल बात करत हो, आ? शादी कइ लिया जा, शादी कइ लिया जा, फिर यही टॉपिक पे बात होए लागा। एक दाईं नहीं हजार दाईं कहि दी, ई कुल पंचायत हमरे घर में ना चला करे ढेर। एक दाईं जेकर शादी बियाह होई गे, तेकर होई गे, जौन नसीब में तौन होई। हाँ, ई गुड्डी गुड्डा खेल ना हो शादी बियाह, जे दाईं मन के ते दाईं कइ लियो। तोहरे पसंद के करे को जा करो, हम्मा नाई करे के कौनो शादी बियाह अब। दिमाग खराब कइ देती, खाए बैठो तो खानो नाई खाए देती इनके पसंद शांति से। वैसे बड़के भैया तोहरे मिर्ची लागे है, तेमन हम नाई कुछ कह सकित, लेकिन तो सासू माँ का और मझली जेठानी जी के बात गलत नाई है। अभी नाई शादी करत हो ना तो बुढ़ापे पता लागी। हमरे बचन कते तक लड़के हैं। हाँ, हमरे ही लड़के अपने सगे पतोह बेटवा नाई काम में उती बुढ़ापे पे, ते कहू के सतोला का काम में है। हाँ, एक लोटा बुढ़ाई जावे तो पानी देवे वाला नाई रही, वही मरबो ना किया पर ये के पूछे वाला नाई रही। और कहूँ बड़की जीजी तोसे पहिले टुपकि गई, चल गई, तब तो और, हाँ, बुढ़ाई जाओ ना, तो जाए के पाती बार बार खाना चूरा चूरा बना बना खाओ, तो पता लागी। तब ये सोचबा दूसर बियाह कइ लिया होतन, तब आज एक ठे हमरे बेटवा पतोह होती, तो कम से कम नीके बेकारे खाना पनिया तो देती। हाँ, हाँ बेटवा, बात मानी लियो हमार, तोरे भले के लिए तोहर महतारी कहत हई। और चलो, आज काम में पर हाई दे जाए के, चलो देखि आई रिश्ता। हाँ बड़के भैया, जा तैयार होइ जा, तोहार कुर्ता उर्ता बड़की जीजी धोवा रहे हैं, हम परस कइ दिए। बड़की जीजी के कुछ पता नहीं है, टेंशन ना लियो, जाओ तैयार होइ जाओ। हाँ, ना बतावे कोई बड़की जीजी के कुछ, कहि देवे खाई हमारे लोग कहूँ जाती कोनो काम से। हाँ, चल के सजनी देखि आवे कोई, काम खत्म। हाँ बेटवा, और रही बड़की पतोह का बात, तो उन्हें नगिनिया मोटका का खदे देम, नइहरे परे जइहें। हाँ, परी रही अपने नइहरे। खा तो जा तोहरे लोग, खा तो जा। तोहरे लोग खाओ, पेट भरो, सुख भोगो, बैठा बैठा खियावत हई, कमाए कमाए ला दियत हई, कौन टेंशन बा? खाए बैठी ना तो तोहरे लोग पेट भर के खानो ना खाए दियो। दिन भर काम करो, घरे आओ, तो इनके लोग के पंचायत शुरू हो जात। खाओ, पेट भरो तोहरे बचन। हाँ, ऐसे चले जाओ, ठीक बा। देखो अम्मा, ऐसे हमार नरक करो ना, जिंदगी में घरे ना आइब। वही कमरे पे ले लेब रूम, वहीं रहब। आपन ना, अपने ही दोनों पतोहन के साथ है, दोनों बेटवन के साथ है, रहत जाओ। और हाँ, अपने मोटकियो के लिया चला जाब अपने संगरी, तब आराम से रहू अपने दोनों बेटवा अपने पतोहन के संगरी। हाँ। अरे बचवा बनवारी, ए बेटवा, खाना फेंक दियो, खाना पे नाई गुस्सा उतारे चाही बेटवा। आओ, आओ बैठो बनवारी, खा लो बचवा खाना, खाना खाई के जा। आपन खाना अम्मा, तू अपने खाई लो, अपने दोनों पतोहन के, अपने दोनों बेटवन के खियाओ, जौन तुहें दुनिया के सारी खुशी दियत हई। हाँ, हमें नाई जरूरत है तोहरे खाना के, खाओ, हम खुद बनाए के खाई लेब। और ज्यादा अति करबू तोहरे पचन ना, तो एक काम करो, अपने दोनों पतोहन के एक काम करे रहा, हमार और हमरे मोटकी क हिस्सा अलग कइ दियो। हाँ, कबले ऐसे तमाशा झेल पाइब? अरे मोरी मैया, देखो नगिनिया मोटकी, भर दिहिस बेटउआ का हमरे, सिखाए दिहिस बेटउआ का हमरे, नानी नहीं के। हाँ, जौने बेटउआ का हम पाल पोस के बड़ा कई के यहाँ लायक पहुँचाने, हाथ गोड़ किहन कमाए लायक, आज वही बेटउआ का हमरे खिलाफ कई दिही माई, मोटको नहीं के। अउ बेटउआ हमार कहत बा कमाए के, खाए के, अलगे होए के, मोरी मैया हो। अरे मोटको, तू कम नाई हऊ, इहे दशा तहार बा जौन आज तक तू बाझिन हऊ। हम बड़की मम्मी के सनड़िया खेले गए रहन। बुढ़ंचो देख लो, देख लो, हमरे लड़का के कहत हन बुढ़ंचो कि हमरे लड़का के बात समझाए दे मोटको के, छुआ ना करे। इनके हिम्मत कैसे बा हमरे लड़का के खेलावे ले जाए के अपने संगरिया? अरे मोरी मैया, कहूँ इनका बुरा नजर पड़ गई तो हमार लड़का कुछ होई गया ना तो बूढ़ा ही जान लिहू ना, तू ही का हम कच्चे चबाव तू ही का। या तो ना हम ई घर छोड़ के आपन लड़का लेके अपने नैहरे चली जात हई। हाँ, या तो बुढ़ंचो ई मोटको घर में रही या तो हम ई घर में रहब। अब फैसला तू करो। हाँ, झिनका, कलुआ, ये लगा चल कपड़ा पहिन चल, बोले के ढंग ना आए चली गई है। कलुआ जब तोका मना करत है, जाए ना ते अपने बड़की अम्मी के संगरी कहूँ खेले ना, तो काहे जात है? चल कपड़ा पहिन, ई लगा तैयार हो, चल अपने नैहरे। चलो, मामा के चलो तू अपने, और वही रहे कोई आवक ना है जिंदगी में। जौने दिन बूढ़ा फैसला कइ लिहे, या तो मोटको घर में रही, या तो हम रहब, वही दिन लौट के आइब। हाँ। हम मामा गड़ा नाई जाब, ई बड़की मम्मी के लगे रहब। कुछ न काटू नहीं के तू हम भगवती माई लिहा जा। अरे मोटकी का तो खुद बाझिन बा, आ हमरे लड़का के छीने के प्लान में बा। देखो कि यहाँ भर के लड़का बिन 2 साल के बोले के ढंग नाई भा बा, ओका इतना भर दी सिखाई दी, मने कहत बा हम बड़की अम्मी लगे रहब, मामा के नाई जाब। तो भगवती माई लिहा जा, चुपाई मार चलो, तो मारब झापड़ झापड़ अब तहार कान सूज जाई। हम नाई जाब, हम नाई जाब, नाई जाब। कैसे, कैसे नाई जाबो? जाबो ना तो घेरावत लाई जाब तुम्हें। हाँ, चलो, तहार हुई दिवाली, तहार हुई छठ पूजा उजा बुढ़ंचो, अपन दौरी झबिया रखे रहा तू। हम जात ही अपने नैहरे अपने लड़का के लइके। हाँ, हम नाई रह सकते एक छत के नीचे बड़की जिज्जी के संगरी। जबले बड़की जिज्जी हम घर से नाई निकल जाए, तबले हम आइब नाई। चलते वही कुल त्योहार मनाइब। और ना तहार नाती यहाँ कब्बो आई जिंदगी में। हाँ, हमें अपने लड़का के मारे के नाई है। हाँ। का है, और ई हमरे संगे जाई तो जाई। अगर तुहे इतना मोह है अपने नतिया का, चाहत संगरिया तोहरे खेले ना, तो फैसला कर लो। हाँ, समझाई दे बड़के भैया बनवारी के कि बड़की जिज्जी का छोड़े और दूसर बियाह करे और घर छोड़ के जाए बड़की जिज्जी, तबे हम रहब, नहीं तो हम अपने लड़का के संगरी बड़की जिज्जी संगरी नहीं रह सकतन तो नहीं रह सकतन। चला, चलो तैयार हो जा बेटा, मेरा प्यारा बेटा, चलो तैयार हो जा। मामा के चलबो, मामा बहुत अच्छा अच्छा चीज खाए के दिहे, चॉकलेट खाए के दिहे। बाबू चलो तुहे बढ़िया बढ़िया झलुआ में झुलाइब, चलो। नाहीं जा बड़की मम्मी लगे जा। हम नाहीं जा बड़की मम्मी लगे जा। तू बेटा हरा छोड़ दे हमरे नतिया के। नतिया हमरा रोआवत होकर वो बेराम आराम होई गया ना, हाँ, वैसे ही पातर का मर तू कहा के बा। तो तहार भगवान भगवती माई चढ़ाई जी जान लिहू। छोड़, छोड़, मने हमरे ही सामने हमरे नाती के ऊपर तो झापड़ लगाई दी, हाँ। हे मोरी मैया रे, हटा, हटा, माई नहीं का हटा। बीच में ना बोला बूढ़ा, ई हमार लड़का चाहे मारी, चाहे कूची, चाहे जोने करी, हाँ। ई बनवरिया, ई बनवरिया उछिन काटू के नाते कुल हुआ बा। हाँ, ई बनवरिया उछिन काटू के नाते, एक बड़की मोटकी का नाते हमार एक नाती अपने दखिनाही अपने नैहरे कई दिहे बाटे तोहरे नाते। आज ई दूसरा नाती हुआ हमसे दूर होए वाला बा, उहू के लई जाती अपने नैहरे नानी मोटको। अरे हमार चल तो हम तुम्हें जमीनिया में तोप दे आ जाए, लेकिन अपने बेटवा का आगे मजबूर है, हाँ। चलो बेटा, तैयार हो जा, तहार प्यारी मम्मा कहा थे ना, चलो तैयार हो जा हमार बेटा। अच्छी मम्मी नहीं हो, गंदी मम्मी हो। तू हमार मम्मी नहीं हो। बड़ी मम्मी, हम तोहरे लगे रहब। बेटा जा, तहार मम्मी जोन कहा थी तोन करो बेटा, मम्मी के बात माने के चाही बेटा, जा। बड़ी मम्मी के बात मनबो अपने ना, अपने अम्मी के संगरी जा, जोन तोहरे अम्मी कहा थी तोन करो। ठीक है बड़ी मम्मी। वाह बड़की जिज्जी वाह, हमरे बेटवा के कई लिहू अपने बस में, आ? का खियाई है? अरे जरूर का होबो कौनो सुखा वजह से कुछ टूणा टोटका कराई के खियाई दी होबो टाफी बिस्कुट में मिलाई के, कि या भर के लड़का हमार का जाने बूढ़ा। देख लियो, कई लिही हम मोटका हमरे बेटवा के अपने बस में। बेटवा हो हमार, और बड़ी मम्मी तोहरे लगे रहब, गंदी मम्मी हो हमार मम्मी। देख लो बुढ़ांचो, अरे मोरी मैया हो, हमार मोटकी खा डारी, हमरे बेटउआ के खा डारी। हे देवरानी जी, झीन झीन लड़कन के सामने ऐसे नाई तमाशा करे के चाही। का इनके लोग सोचिहैं, आ? मने का प्रभाव पड़ी लड़कन पे, आ? हमार तो हर जोन मामला खुटमत है अपने में सुलझाए लो। झीन भर के लड़के के ऊपर हाथ उठाई दिहू, तो जोन सामने ओका सही लागी तोने बोली ना। कौन बात होत है, आ? और बार बार का कहा तू खियाई दी, खियाई दी? अरे भगवान हमें नाई दिया है एको लड़के, तेकर का मतलब कि हम कहू और के बच्चन के जान ले लेब? इतना पापी तू नजर आई थे हम? बड़की जिज्जी तू पापी नजर आउत नहीं, तू पापी हऊ। और जिंदगी में तोहार गोद नाई भरी, जिंदगी में नाई भरी हमार सराप, तोहरे दौरान के सराप। जैसे तू हमरे बेटवा का अपने ओर बस में कई लिए हऊ ना, वैसे जिंदगी में तोहार कब्बो गोद भरी नाही। चला, चला, ऐसे तोहरे ये सवाल ना, सबके ऐसे सराप दियत रहे ना, तो मनई मनई एक ना रहे, देकर सबके सराप लागे, समझ में आए? अपने आप के सब खाई जा कच्चे। हाँ, भगवान के माई बनी हऊ तू। हमार मोटकी बहुत अच्छी बा, भगवान जरूर वकर कब्बो ना कब्बो सुनी है। तोहरे लोग के जोन करे को तोन करो। हाँ, और हम बताई दी अम्मा, हमार खेत, घर, कमरा कुल अलग कई दियो भाई। अपने दोनों बेटवन के, अपने दोनों पतोहन के संगरी रहा। ना तू हमें कभो अपन बेटवा समझे हऊ, ना हमरे मेहरारू कभो अपन पतोह समझे हऊ। तो काहे हम तुम्हें महतारी समझी? आज से हमार महतारी बेटवा के रिश्ता तोसे खत्म। हाँ। सुन ले बनवारी, आज हम अपने घरे छठ मैया का एक ठौर पूजा रखाए हई। छठ पूजा कऊ दिन का है, लेकिन एक ठौर पूजा अपने नाती खातिर रखाए हई। तो कान खोल के सुन लियो, ना तू आओ ना तहार ई जन मोटका हई वही देखा ना परिहे, सिर्फ हमार दोनों पतोह रही है। हाँ, हम ना कोनो गाँव टोला वालन के बुलाए हई, खाली अपने घर वालन के बुलाए हई। हाँ, ताकि हमरे नाती के मोटको बस में ना कर पावे, छठी मैया का मना ना ली तनी। जान लिहू बड़की जिज्जी, देखा ना परुआ कहूँ को, जान लिहू। ठीक बाटे देवरानी जी, हम नाई आई, नाई आई हम। बाबू खातिर रखे हो ना पूजा, भगवान बाबू के लंबी उम्र दे जाओ तो रखो पूजा। तोहरे बोले ना, तोहरे बोले हमरे लड़का के उमरिया घट जाई तो बढ़े के कहत हो, तू हमरे लड़के के नाम न लिया कर अपने मुँहा पे। मोटकी, चल यहाँ से ते, कम बेइज्जती नाई भई के तू, चल यहाँ से ते, चल। अल्लाह भगवती माई लिहे जा, देखो पीछे पीछे हुआ चली गए। मोरी मैया कपार पिराई जात बा हमार यहाँ लड़का के समझावत समझावत। हाँ, हमें लागत है नैहरे जाही के परी। टेंशन ना लेगू उतारी, नैहरे वगैरह कहूँ ना जा। पूजा रखा है सास के ना, वहाँ पूजा में लाई के अपने लड़का के बैठाओ। अगर मोटको कुछ करा ला खियैले होइहे ना, तो कुल ठीक हो जाई। या पूजा के बाद तोहार लड़का तोहरी बात मानी, ना कि बड़की पतोह के। चलो, सब जनी पूजा के तैयारी करो, ठीक बा? देख नाही? हाँ, अम्मा, ठीक बाटे, इही के नाते, इही कुल ढंग देख के बड़की जिज्जी के ना हम अपने लड़का के अपने नइहरे छोड़े है, नाहीं तो हमार लड़का हमसे झिनइये पर से दूर होई के हमसे दूर रहे, ई नाहीं मंजूर हमें रहा। लेकिन लड़का के खुशी से, ओकरे भविष्य से बढ़ के नाहीं हमरे लिए मोह बाटे। हाँ, एक नाते अपने महतारी भाई भौजाई के लगे छोड़ देई, वहाँ हमार लड़का पढ़त बा, खात बा, आराम से बा। नाहीं तो यहाँ बड़की जिज्जी जैसे तोहरे लड़का के अपने बस में कइली, वैसे हमरो लड़का के अपने बस में कइ लेती। टेंशन ना ले जा, आज साँझ के पूजा से सब ठीक होइ जाई। चलो, सुनो दुनो पतोह, जैसे पूजा खतम होई, जौन हाथे में लिहे हो कुल सामान, यही माता जी के चरणों में अर्पित कइ दू, तोहरे बाल बच्चन पे कहू के बुरा नजर होई टल जाई, ठीक बाटे? हाँ, ठीक, जैसे जैसे कही वैसे करी, पूजा खतम होते घरे में। हाँ, अम्मा, ठीक बाटे। हे माता रानी, हे छठी मैया, हमें माफ करू। हमरे सासू माँ का आदेश से हम तोहरे चौखट पर रह के तोहार दर्शन करते, हमार भूल माफ करू माता, हम अंदर नाहीं आ सकतन। आइल छठी के तिहार, चहके लागल घरे दुआर, माई के महिमा अपार, लोगवा बोले जय जयकार। आइल छठी के तिहार, चहके लागल घरे दुआर। छठी माई के करा तू बरतिया, भोरा हारी में 4 बजे। छठी माई के करा तू बरतिया, भोरा हारी में 4 बजे। सैया ले ले चलिहा माई के बहंगिया, भोरा हारी में 4 बजे। छठी माई के करा तू बरतिया, भोरा हारी में 4 बजे। सैया लेके चलिहे माई के बहंगिया, भोरा हारी में 4 बजे। छठी माई के करा तू बरतिया, भोरा हारी में 4 बजे। छठी माई के करा तू बरतिया, भोरा हारी में 4 बजे। सैया ले ले चलिहे माई के बहंगिया, भोरा हारी में 4 बजे। छठी माई के करा तू बरतिया, भोरा हारी में 4 बजे। देवरू लेके चलिहे सिर पे दवरिया, भोरा हारी में 4 बजे। देवरू लेके चलिहे सिर पे दउरिया, भोरा हारी में 4 बजे। छठी माई के करा तू बरतिया, भोरा हारी में 4 बजे। घुंघटहरी और दखिनाही दुनो जनी जौन रखे हो भगवान के चढ़ावे के, माता जी के रख देही, चढ़ाई दियो। हाँ, और मन में मान दियो कि तोरे बड़की जेठान के नजर में लड़िका बाटे तहार, बचावे उनके कोप से। हाँ, बचइहे माता रानी। हाँ, ठीक बाटे अम्मा। हाँ अम्मा, अब रख दिहन, अब भगवान से मान लिहन जौन मांगे के बा। बस भगवान मोटकी के नजर से हमरे लड़िका के बचाए रहे बस। हे मोरी मैया, अगर हमरे वजह से हमरे देवरानियन के लड़िकवन के कौनो दिक्कत हो तो माता रानी जरूर एकर सजा हमें दिहु। बस उनके लोग के बाल बच्चन के सलामत रखू, उनके लोग के इच्छा पूर करू मैया। हे मोरी मैया हो, ये अम्मा, ई का होई गे? मोरी मैया, कुल सामानवा रखते आग कैसे लग गए? ई तो सिर्फ फल है माता जी के चढ़ावे के, एमहन दिया कपूर कुछ रहबे नहीं किया, फिर आग कैसे लग सकत है? ये अपने आप कुल कैसे झर के स्वाहा होई गे? इहे तो हमहू सोच में डूबी गए। अरे मोरी मैया हो, कहूँ कौनो पूजा में गलती तो नहीं हुई, माता जी गुस्सा होई गई? ना जाने का भे मोरी मैया, जौन कुछ भे बड़ा सोचे वाली बात है। निचवा रखते भक्क से बरी गे मने। कुल तो देख के नहीं लागत कि भगवान तोहरे लोग के भक्ति से, तोहरे लोग के पूजा से प्रसन्न है। जरूर बूढ़ा, इही मोटकी, इही मोटकी के नाते कुल हुअत बा। हाँ, इही मोटकी के नाते भगवान गुस्सा है, कुल जरा के स्वाहा कइ दी जौन पे लोग चढ़ायो, इही के नाते। ना निकारो बूढ़ा, ना निकारो बूढ़ा, मोटको का देखो भगवान ऐसे घरा दुअरवा कुल जरा के स्वाहा कइ दी है। मने मा हमार का दोष है, हम तो वहाँ हइये नहीं, ओकरे बावजूद हमें कहत है सब जनी। ये का? एमहन जब तहार बड़की जिज्जी हइये नाई है, तो बड़की जिज्जी का दोष है मने? घुंघटाहरो ई का? ई ढंग नाई ठीक बा, हाँ? भगवान के मंदिर में बैठ के इतना झूठ अनाप शनाप बकत हऊ, हाँ? अरे नाही चटकीला बहिनी, झूठ वूठ कुछ नाई। ई कुल जौन हुअत बा, उन्हीं के नाते हुअत बा, हाँ। उन्हीं के नाते माता जी सबके ऊपर गुस्सा होई गए हैं। हाँ, बूढ़ा, भगवान तबे खुश होइहैं अब, जब तू निकारो बड़की जिज्जी घर से बाहर। हाँ बूढ़ा, नाई तो ना कुछ भी ऐसे चढ़ाइबू भगवान स्वीकार नाई करिहैं, हमें लागत बा। पहिले बूढ़ा बड़की जिज्जी के घर से बाहरे निकालो, ओकरे बाद फिर से पूजा करो। हाँ, आज के तो पूजा भंग होई है, अब बिहान देखो बड़की जिज्जी के बाहरे निकाल के तब करो। हमें लागत बा तोहन सही कहत है, कुछ करे के पड़ी। हाँ मोरी मैया, छठी मैया लागत बा गुस्साई गए हैं। हाँ तो दोस्तों, आज का वीडियो आप सभी को कैसा लगा, कमेंट बॉक्स में जरूर बताना। और प्लीज दोस्तों, जो लोग हमारे चैनल पे नए जुड़े हैं, हमारे चैनल को सब्सक्राइब नहीं किए हैं, उनसे निवेदन है कि हमारे चैनल को सब्सक्राइब कर दें। आप सभी को धन्यवाद।